इतिया महुआ का करबू हो झुरान? लागत है बेचत वचत ही कहो नरदाहे क माई। हमहू के लागत है। नाही भैया लोग, बेचत वचत नाई है। अरे देखात कुछ ऐसा है, लागत है मौज लेवे करती चारों जने रुकी गयो हमार। जौने जानो। ये कहाँ गए खुरपाए हो नरदाहे क माई? कि ये ना कहाँ धसत हवे, न काम का न काज का, दुश्मन अनाज का। ई तोहरे ठंडी वंडी लागत है का? हाँ, जरूरे तनिक जड़ाइत है। कौने अलंग अपना जात रहो सभे जने? अरे हमरे चारों जने जावा जात रहा आज खेत देखाए, काटे लायक होइगे कि नाई। सुनित है दादा, ओझी ओझी जात है, वह जौन बढ़ियावा यार है अपने लोग के गौंवा ई, अबहीं खेतवा सुनित है ओझत है। ऐसो लागत है गेहूं हमरे लोग के दियर होई जाई, जोतावे लायक रहबे नहीं करी, पहिले धान कटे। तो ई का करे महुआवा धरे है हो, एका बतायू नाई? अरे वही महुआवा का खूब बढ़िया बनत है रोटी महुआ का। कैसा हो? अरे तनिक बताओ तो। बताओ नहीं में से बताओ के बाद दयू दियो, हमरे लोग चीख लेब कैसन होत है महुआ के रोटी। ले लियो, ले लियो भैया, काहे नहीं दे दिए बा? हे ललकी लेवे दियो ही नहीं। हाँ जीजी, जोरतिन काहे लिए चलाई लियो। एका महुआ चीर चीर एकरे अंदरवा के जौन जीरा घथुआ था ओका कुल निकार दिए। ओकरे बाद हल्के हल्के हाथे महुआ धोए डारे। अब मलाई ना ढेर ना, मिठासवा कुल पनिया में बही के चला जाई। हल्के हल्के हाथे धोई के और कटोरा में तोपी के धई दिए। 5-10 मिनट के बाद एका सिल पर पीस डारे, चाहे मिक्सी में। और पीसे के बाद में एका पानी वानी डाल के नाई पीसे का, वैसे सिल पर पीसो, सिलिया पर ज्यादा ठीक आई। पीसे के बाद मा गेहूं के पिसान ले लियो, वही में मिलाई के सानो। उतने पिसना मिलाओ कि जितना जानी जाओ कि बढ़िया से सनाई जाए, और पानी बिल्कुल लह ना मिलाओ, नहीं मिठासवा खत्म हो जाए महुआ के। साने के बाद में जब जानी जाओ कि लोई बनावे लायक होई गए, बेला लायक होई गए, तो परथन लगाए लगाए बेली डारो और तावा पहिया, तावा पहिया, तावा पहिया एकर रोटी घत बनाओ। रोटी घत सदियाई लो तवा पर। ओकरे बाद में रिफाइंड डारी के कराही मा और छानो। यहर सदियाओ गरम गरम दुई दाई उल्टी के, और वहर उहे तेलवा मा डारी डारी छानी छानी निकारी लियो। और आमिया के अचारिया लइके खाओ दादा, बड़ा बढ़िया लागत है। और दूसरे दिन जो तो बासी खाओ तो और दुगना मीठ हो जात है, बड़ा नीक लागत है महुआ के रोटी आमे के अचारिया से। तो दियो भली भा, हमहू जाई टराई मारी। हाँ, हाँ, मारियो टराई। मीठ मीठ अमवा क अचरवा से बड़ा नीक लागत है खाए में बड़की जिज्जी। भौजी लोग का हमरे दई दियो, हमहू इनके लोग के यहाँ चीख लेबे एक रोटी। दई दिया भैया, दई दिया। हे अरे सुनेन है तोहरे नरदहवा का बरदेखुआ आवे वाला है हो। को? तोहरे बेटवा बरदेखुआ आवे वाला है? और बतावत नाई है। अरे हमार जिज्जी, हम इहे कुल धई के अपने घरा अब्बे आई तो तोहरे लगा यहीं बैठ के सुहताए लाग रहे। बिहान बड़े जने का निरहू भैया का हमरे घरे आवे का है। ऊ का करे हो? अरे क्यों बातचीत करे वाला सुतार घर मा हइये नाई है। और नरदहवा का बप्पा चला गहा मिस्त्रीगिरी कराए। काहे? खुरपाहे बाऊ नाई है? तोहरे दुल्हा हइये नाई है? तब का करे बरदेखुआ बोलावत हो? अरे तो खुरपाहे चला गहा मिस्त्रीगिरी करे और कुछ बात बने बिगड़े तो? कुछ नाई बनी बिगड़ी, जौन लिखा होता उतना होता। बनी बिगड़ी तो तू और सुखे भैया कुछ थोड़ा ना बिगाड़ लेबो। चलो दादा ठीक है, तब चला जाइए जब ई मेर कहा थी। पतोहियो लेबू का हो? अरे हमरे गाँव में बियाह कुल रुआ है, बाकी तो हरियन के रजामंदी जाने खाए। बिटियावा कैसन ही हो? अबहीं पहली बाजी आवत है बरदेखुआ बिहान, कुछ देखा सुना नाई है बिटियावा कैसन ही कैसन नाई। बाकी तो सोची थे गोरहर रहती तो ठीक रहा। जान परत अपना बड़ी गोरहर ही कहो निरहू भैया। हाँ, सुपवा बोले तो बोले, चलनिया बोले, जाने 72 छेद, अपना खुदे करिया ही गोरहर पतोह ही रहती। तो तू तो अबहीं नहीं अपने दुल्हा कही हुआ कि कहूँ घूमत टहरत है, काम का ना काज का, दुश्मन अनाज का, तो फिर कहा थी गहा मिस्त्रीगिरी करे। अरे वो है मिस्त्रीगिरी का हम कहिला टहरत घूमत है। हाँ, हाँ, तोहरे लोग ही जो मर्द कुछ करबो करे, तो तोहरे लोग के नजर में खाली टहरा ला घूमाला देखाला। अरे बड़े जने, ऐसा कह दियल करी था। तो तहर पतोहिया पढ़े लिखे बाय? सोचित है कि पढ़ी लिखी आवे। अरे मने तहार लड़का अंगूठा छाप है, अब पतोह पढ़ी लिखी ये रथी। अरे तनिक जरूर पढ़े लिखे रहे। यह कमी है, यह कमी है सबके। हम अपने लड़का के गिरेबान मा नाई झाँक के देखिए, पतोह नंबर एक का अव्वल चाही। बियाह तय करिहैं तो कहिहैं लड़कवा बड़ा कमासुत है, दिल्ली बम्बई मा कमात है। हाँ, ओकरे बाद जब बियाह हो जाई तो लड़का घूमी गाँव। कही अम्मा हो चाहे कहूँ दुकान खोला दे, चाहे कोनो गाड़ी साड़ी ले दे, चलाई सट्टा पर। का किया जाए बड़े जने, सोचिया ऊँच राखी थब तो देखो। अरे कुछ ना सोचिया ऊँच राखो, जौने लायक लड़का वही लायक लड़की हेरो। नहीं बड़े जनिया, केहू के पढ़ी लिखी पतोह देखी थई तो अपने मना मा सोचे लागी था हमहू कैसे मिल जात तो नीक रहा। अब तो बाऊ तहार एक मिनट नाई पतोह से निबही। तू नीक नीक केहू पढ़ी लिखी पतोह देख लेबू गोरहर सुंदर, तो सोचबू कि हो देखो हमार तो सहिए नाई ही। तो वैसन करो ना खुरपाहे के दुल्हन, जैसन सोचे ही वैसे हेरो अब तू। बस बस सुखे भैया, तू हमरे दिला का बतिया जान गयो। हाँ हाँ, वैसे ही हेरा चाहित है। भागो दादा, कहूँ पाव कै डारो चुपाई मारी के, खपरी अस्तार लड़कवा खुदा है। नाहीं जीजी, गढ़निया नीक है लड़िकवा क हमरिया। बलुक हमसे तनिक साफ है। अरे दादा, हियरो सियरो, नाई जनतू नरदाहे क माई, अरे जवन नसीबिया में होई उहे पैबू। हाँ हो, खुरपाहे बहू, एका जाने रहा, जतना नसीब मा रही उतने मिली। अच्छा, जो तो बिहान आई बर देखवा, अब बियाहवा पटरी आई गए, तो आप लोग का चले क परी देखे दुल्हनिया। काहे हो, तू नाई जाबू? आ दादा, हम कहाँ जाब काली कलूटी? अइसन नाई होए पाई, पतोह तहार हो दादा, तुहें चले क परी। अरे वोटू फोटू मंगाई लेब, देखे रहब, अब बातचीत तका वतना कइ नाई पइबे। अपना सभे जनी बातचीत करे में बहुत होशियारी हयू, तनिक स्मार्ट हयू हमसे ले ढेर, तो हमार जाब नाई ठीक आई। आप लोग जायो, अच्छे इम्तिहान लइके चली आयो, पसंद परी तो हम्मा बतायो, हमार मन करी तो करब, नाई नाई करब। आप लोग का ओका कती थोड़ा ना कुछ कहब। तब ठीक है रे ललकी, चली चला जाई ना। हाँ हो जीजी, गाँव गड़ी बात हुए, वह तो। हाँ, हाँ, ठीक कहत हो खुरपाहे क दुल्हनिया, भौजी ओजी क भेज दिहो। हमरे बियाहे मा इनके लोग गए रही। वही मारा तो कही था भैया। तो चलो ठीक है, अब हमरे लोग जात बाटी खेत देखे आपन। तो ठीक है बड़े जने, जब जरूरत परी तो बिहान बोलवाई तो जुरतिन न है आयो। जुरतिन न है। हाँ, हाँ, ठीक है, जुरतिन न है आइब।